पतोह मिली मन के, हरि मोरी गइया पतोह मिली मन के, हरि मोरी गइया पतोह मिली मन के, हरि मोरी गइया। चहियौ बनावे रोज खानौ बनावे, चहियौ बनावे रोज खानौ बनावे, सांझे दुपहर हमर गोड़वौ दबावे, सांझे दुपहर हमर गोड़वौ दबावे। चहियौ बनावे रोज खानौ बनावे, चहियौ बनावे रोज खानौ बनावे, सांझे दुपहर हमर गोड़वौ दबावे, सांझे दुपहर हमर गोड़वौ दबावे। करै ना दियै कमावा, हरि मोरी गइया, करै ना दियै कमावा, हरि मोरी गइया। करै ना दियै कमावा, हरि मोरी गइया, करै ना दियै कमावा, हरि मोरी गइया। पतोह मिली मन के, हरि मोरी गइया, पतोह मिली मन के, हरि मोरी गइया। पतोह मिली मन के, हरि मोरी गइया, पतोह मिली मन के, हरि मोरी गइया। ए अम्मा, ई का करती है? तू कोयर ओयर काटे लागू? जा भागा ला, जा तू बैठा खटियो पे, हम काट दी। तू हमरे रहते कोयर काटबू अम्मा? अरे दुलहिन, तू बहिरा काहे निकरी आयो? जा घरे मा का। तू घर का टहल करा, बहरवा तो हम कइ लेबै कोयर पानी। जानी दुलहिन, तू बहिरे बहिने से ना निकसा करा बहिनी। हे दुलहिन, अब बहिने तू बहिरे कूद कूद टहल करे लगबू, तो हमारे टोला पड़ोसी हमका ताना मरिहैं। हो देखा, दुइयो चार महीना ना भा, पतोहिया के बहिरे निकार दी। ये कहिए। अरे अम्मा, जेका जवन कहत हुआ कहै दिया, टहल हम आपन करत ही, अपने घर के, हम ओकरे घर के, अरे आधा पड़ोसी के का कहे? ई बतावा अम्मा, घर हमार हुए, हम न करब तो केउ दूसर करे, गाँव वाले करे हैं? जवन टोला पड़ोसी हँसिहैं हमका देख के, के हँसे? ए दुलहिनिया, जब हम कहत हई त रहै दे बहिनी, रहै दे। हम कह लिया था, तू जा भीतर के जा, घरे मा का जा। नहीं अम्मा, हम भीतर उतर ना जाब। हाँ, हटा लो, हम काट दी बताई, ना हम कोयर काटी। जा लगावा जा तू, हम काटी कोयर। औरिन कस पतोह भगवान सबका दिए, जैसे तू बाटू भैया। ए अम्मा, ये मरकुटाई, मरकुटाई, ये गइयन त राखे बाटू, एक आध और भैंस नहीं ला राख लिए तू। हाँ, देखत ना है, हमार माई चार चार भैंस राखे बाटी, तू भैंस राख लिया। अरे या दुलहिन, अब अतना ना कह पाई तो कोयर पानी हो गइया नहीं के, तो कैसे हम राख ली भैंसिया? ए बहिनी, राखत काहे ना रहे, जब दहिया में जुअर जांगर रहा, तो राखत रहे तो दो तीन तीन भैंस हमहू। अब ना हिम्मत कहा तो दुलहिन राखे के, काव करी, कहीं ना पाई तो। अरे अम्मा, तू कई चिंता ना करा, तू ले आवा भैंसिया, बस हम चारा पानी सब कई डारब, तू परेशान ना हो अम्मा। हम करब अम्मा, तुहे ना करे कहत ही हम, तू भैंसिया लाके रखबू तो हम सब कई डारब। ये नाही दुलहिन, अबहीं तू कहाँ जाबू बहिरे हरियरी फरियरी लावे, जानती है? अबहीं तू कुछ रह गया करे का, भैंस गोरू खवावे का। नाही अम्मा, भैंसिया ले आवा, ठीक जानू, बिना भैंसिया का अच्छा नाही लागत। कम से कम भैंस रहा तो दूध सूध तो खाए के मिले, गाय का दूध अच्छा नाही लागत हमके तो। हमरे के चले दूध खरीदे, नहीं दूधे के तरसे, माठा के तरसे, दही के तरसे, एक पसर सब काहे के तरसे, कौन फायदा? तो गोड़े तुरावे तो नीक के न तुरावे अम्मा, का किंची किंची तुरावे वही में। अच्छा, अच्छा, फिर ठीक बा दुलहिन, अबहीं नाही, कुछ पैसा वैसा के व्यवस्था करी, 4-6 महीना बाद लाई देबे भैंसिया, अच्छा, परेशान ना हुआ। हाँ अम्मा, उहे तो हम कहत ही, अस नीक नाय लगते। तो घर मा आही, तो एक ठी दुई ठी भैंस वैंस ना रहे तो अच्छा नाय लागत। एक तो मरकुटाई मरकुटाई गाँव आए, कौन दूध दियत होइहे वै? तो है बहिनी, केतनी नीक सोच बाय हमारी पतोहिया के। और नहीं तो देखत ही आजकल के पतोह अपने फैशन में चूरी रहत ही। मुला हमार पतोह केतनी नीक के बाय देखतिया बहिनी। खेती बारी के टहल करे नाय चाहती, जौन फैशन वाली रहती। मुला हमार पतोह सब कई डारी। ई आजकल के पतोह एक एक जनी बाटी कि कोयर पानी के कहे, गोबर पानी के कहे, ओकरे लगे न जइहे, कहिहैं, "हैं? मैं उसके लगे जाऊंगी, मुझे गंधाता है, हम गोबर पानी नहीं करूंगी।" ऐसा हुआ, वैसा हुआ, दुनिया बहिनी इंग्लिश झार रखी। "हम खेती बाड़ी करूंगी नहीं, मुझे गरम लगती है, मुझे खुजियाता है।" अरे बहिनी, बहुत कुछ उनके आए तेरह नौ बाईस। ए, इगड़िम बिगड़िम, भतार काटिन की। एक जनी आई है हमारी बगलिया, परदेस के ही, उनके घरे इहे दशा बा, कहिहैं हम गोबर नहीं काढ़ूंगी, हम कोयर नहीं काटूंगी, हम खेत में नहीं जाऊंगी, हम खाना नहीं बना को सबके खिलाऊंगी। ऐसे बहिनी करत ही वही। बर्तन मांजे के होए कहिहैं हम करिखावा बर्तन नहीं मांजेंगे, हमारा हाथ काला हो जाएगा, हम घामे में नहीं निकलेंगे, मैं काली हो जाऊंगी। अरे बहिनी, तियरा नौ बाईस यस पढ़इहैं भतार काटिन कि हम काउ बताए दी, दुनिया भरे के काला भापा भरत ही उनके घरे का पतोह है। ला बहिनी, हमार पतोह तनी नीक के मिली बा कि हम काउ बताई हो। हमका कुछ कहइन का नाय परत, ना हमें कुछ करइन का परे, ना हमें कुछ बतवइन का परे। हमार पतोह झटपट सब कई डारत है। बहिनी, उलर उलर कूद कूद हमार पतोह सब कई डारत है। अब फूंका परे जाए दुनियादारी, ई जैसे बोए वैसे तो पाए, दूसर पाए। जैसे कहे रही है गाँव गाँव वैसे पाए हैं, बुझारा पाए जाए, भतार काटो। हैं? हम तो कही थी बहिनी, हमारे इनके पतोह सबका दिए भगवान। हैं? बस कर दुलहिनिया, बस कर। अब इतना होई गवा, बता ला हम उमेश के खवाई तब तक गोरुअन का। बता धाई दी तब बिहान काटब। इतना काटी ले है ही। अच्छा तो फिर ठीक बा, अम्मा रहाई दिया न ला काटब। तो दुलहिनिया तै जा भीतरी का, हम चलते कोई रोड छोड़ दिया बच्चा, तू जा भीतरी का तो। हाँ, हाँ, अम्मा हम जात ही भीतरी का। चली बहिनी, दाई दी गोरुअन का खाए लिए कोयरवा उमिस के हैं, नहीं तो जरे जाए बहिनी, न जानी केतना खर पतवार पाती आई जात है उड़ के दुआरवा पर बयरिया से। रोज बहारा, रोज संझा सुबेरे दुइनो टियम बहारी थी, लेकिन दुआर देखा तो वैसे न रहे, जान परे कि बहारा ही नहीं ना। नहीं बसंत ना लाग बहिनी, लेकिन पेड़े मकई पाती किंची हवा चली जे, बस खुर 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 दुआरे पर ले उड़त चली आए। हैं, नहीं तो मनई कहा फागुन हटे बयार चलत है तो पाती गिरत है, लेकिन अबहीं तो फागुनो नहीं लाग तबो जौन हमारे पाती के गिर जात है दुआरे पे आए के। अरे अम्मा, तू ई का करत है? दुआर बहारत है हमारे रहते हुए? तो भागा लावा हम बहारी दुआर मोहार। तू रहा जे, चला बैठा खटिया पे तो बताई। अरे दुलहिनिया, काहे के तना हमका तो हमार काम छोराइ लियत ही बहिनी? तो चल आपन घर में रहो, हम बहार लिए बा। जब से आई है तो कुछ करे ना दे तू हमका। तू बैठे बैठे और हमार तबीयत खराब होइ गए है, जानती है बहिनी? अरे अम्मा, तू ना जानतू, पतोह कहे टाइम में नहीं लावत है, टहलिए करे टाइम तो लावत है कि हुआं लाइको के बैठा के पानी के नस कढ़ावे के बाय। बतावा, जब हमारे रहते हुए तू ही टहलिया करबू, तो हमारे आइन कौन फायदा? हाँ अम्मा? ए बहिनी, हम मानत ही तोहार बतिया, लेकिन घरा से बहरा वाला तू ही सब करबू, त अकेले केतनी टाल तू कइ डरबू? बहिनी, कुछ तो हमें करे दिया करा, सब तू ही करत हियो। ए अम्मा, जब हम कहत हई, हम जब कुल टहलिया सब कइ डारे बपुए, तो तुहे परेशान हुए के हमें कौन जरूरत है? चला छोड़ा कुजरी, चला हाथ गोड़ धो बैठा खटिया पे। झाड़ू हमें दिया लावा, भागा। हाँ, मन तू नहीं। जा बैठा खटिया पे हाथ गोड़ धो के आवत है, अब हम खाना दी थी बाहर की। दुआर जानी अम्मा, जा। जा दुलहिन नहीं के तू हमका कुछ करे ना दे, तो हम तोरे मारा कुछ कैली तोरे देख में। ए अम्मा, हम कहत हई ना कि जब लग हम हई तब तक हम तू कुछ करे ना देब तू कहाँ। जा बैठा तू खटिया पे। हाँ, नहीं तो। ए बहिनी, देखत हऊ हमार पतोह के तरह मोहात है हमका, झाड़ू तक नाई मारे देते बहिनी हमका। जान ले बहिनी, हमार घर एकदम घर नाय, स्वर्ग होइ गवा जब से हमार पतोह आई। हतिया है बहिनी, देवलिया वाली हमार कैसे चमकतिया है बहिनी, छुही लाए के बढ़िया पुअत उअत एकदम रंग देहे बा हमार पतोहिया। अरे पहिले बहिनी जवन जवन दरारा फाट रहा देवलिया में कि हम का बताई, लेकिन जब से हमार पतोह आई घर दुआर एकदम मारी चिकन चापर होइ गा, लीप सहित के। देखी बहिनी, सुबेरे उठी तो कहूँ यहरी फाट देखाए, कहूँ वहरी दर्रा निकाला देखाए, कहूँ यहरी पुटुर पुटुर माटी चुअत रहा, कहूँ वहरी भुरुर भुरुर गिरत रहा। ये हम देखी, है नहीं तो अब देखी बढ़िया बढ़िया चिकन चिकन हमार घर देखात है वो। अरे हिम्मत ही नाहीं पड़त रही बहिनी, मैं इतना जंगर ही नहीं ना कि माटी साटी लाई भियई, तो ओका लगाई, गोबरी सोबरी करी, पोती पाती, उतना हमरे जंगर ही नाहीं रहि गवा। फूका परे जाए बहिनी, का करी, जब तक जांगर रहा तब तक करत रहे ने, अब पतोहिया आइ गए बा करबे करे, हाँ नहीं तो का करी। यही जान ले बहिनी, जब से हमार जांगर खतम भवा, तब से 4-6 साल से हमार घर खड़ा हरे परा रहा, नीक नाय लागत रहा। मुला बहिनी, जब से हमार पतोह आइ गए बा, घर ना घर नाय रहि गवा बा, पूरा चमन कइ देहे बा, स्वर्ग होइ गा हमार घर। यही जान लिया, इतनी सफाई करत हमार पतोह, इतनी सफाई करत है घरे दुआरे के, हम काव बताई। हमार पूरा घर जगमग जगमग करा करत है, ऐसे तना माछी ना बिछलाती कि माछी बिछलात हुए। बहिनी, घर में जतरा मनई है, सब के सेवा पानी करत है हमार पतोह, सबके कपड़ा लत्ता धोवत छांटत है। दुर्भाव वाला काम करे हइये ना हमरे पतोहिया के बहिनी, सारा सबके कपड़ा लत्ता धोवत छांटत है के लादी। बहिनी, राम करे केहू दुख बीमार होइ जाए, तुरंत एक कटोरी सरसों के तेल ले, तुरंत फट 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 जुट जाए ठोके मींजे ओके। केहू के कुछ पिराए लागे, बस तुरंत जुट जाए मींजे ओके। तरी नीक के हमार पतोह बा बहिनी। नहीं, चाहे हमार पीरा, चाहे हमरे बुढ़ऊ का, चाहे हमरे बिटिया का, चाहे हमरे बेटवा का। तुरंत कहे, "हे लाओ अम्मा मेहंदी, हे लाओ बाबू मेहंदी, हे लाओ बिट्टी मेहंदी।" मनसेधू क पीरा तो का हरदम मिल जा। बहिनी, हम तो धन्य होइ गए ने पतोह पाए के ही, जान लिया। एतरी नीक के पतोह पाए ही। ले बहिनी, बैठी हथवा गोड़वा धोए के, नहीं माँ पतोहिया अब फिर बोले, हाँ नहीं तो। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न छूटे, हो मेरा घर द्वार न छूटे, तुम्हारा प्यार न छूटे, हमारा घर द्वार न छूटे, तुम्हारा प्यार न छूटे, कभी घर द्वार न छूटे, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। ला ला ला। या बहिनी, लगा लेहन झाड़ू वाड़ू। चलिए बहिनी, बूढ़ा का अपने खाबो अब दे दी खाए वाली है, नहीं तो। मलकिन, ओ मलकिन, अरे कहाँ चली गऊ हो? अरे ए मलकिनिया, कहाँ है, ना बोलत यहाँ? आई गया, कब से लखत है, कहाँ इतनी देर कइ देहा तू? अरे यार, नहीं के का करी, अरलुइया सींचे ने, कहे नहीं लागे लहसुनो सींच दी, वही से दियारी लाग गए, जानती है। ओ माई कहाँ बा, देखाती नाई ना आए हो? अरे खटिया वटिया बिछाई के ऊपर वाला रही है, जानता है, घाम लागत है वही। खाना वाना खाए बा कि ना हमार माई वैसे वल्ली बा? हाँ, हम खाना वाना दे है अम्मा का खाए वाले हैं, तू परेशान ना हुआ, जानता है, खाना वाना खाए है अम्मा। अरे रहते अम्मा कोनो टेंशन ना हुए, जानता है, परेशान ना हुआ करा तू। हाँ, वो तो हम कहत है, हमरे माई के खूब नीक के सेवा किहिउ, जानती है। त हम तुका लइके आए है, अपनी माई के सेवा वो करावे के ताई। हमारी माई के नीक के सेवा वो केहे जायु। से कम हमारी माई का अच्छे से देखभाल तो होए खूब नीक के। तू टेंशन ना लिया, जानता है, हम अम्मा का खाना खवाए के, हाथ गोड़ मीज के, मुड़न तेल ठोक के, तो सोवाए दे है। तू परेशान ना हुआ। घामे में एक ता वलार देहन लइ जाए छते पे, जौना पर घाम रहा है। कहे न मैं यही वाला रहा। यहाँ घाम बा, किंचा देहिया में घाम वाम लागे, जौन गोड़वा हाथवा पीरात है, पीराए ना। देहिया का हड्डिया जौन एक इंच टघल जाए। चला ठीक बा रानी, खूब बढ़िया किहू तू। यह तो हम चाहत रहे न करिया जा कि ऐसे हम मेहरारू पाई तोहरी नहीं, अब पाई गए न अपन मन पसंद हो। बहुत बढ़िया हमरे लायक तू मिल गए हा, जान लिया। ठीक बा, बैठे जाए, हम खाना ले आई, खा लिया तो वही लागे बतला, जानता है। हाँ, हाँ, जा ले आओ खनवा, जा, जा खाई, भूख बहुत जोर लाग बा, जा। अरे वाह, बहुत मस्त खाना बनाए है। ए, तुहें कैसे पता बा कि हमें सब्जी पूरी और सलाद बहुत पसंद बा? जौन तू हमरी ता बनाए डारू। का तो अम्मा बताई ही कि तुहे पसंद बा सब्जी पूरी सलाद अलाद, तो हम कहे लावा तोरे पसंद का खाना बनाए दी। जानता है, हमका तोहार सेवा करे बहुत नीक लागत है, यही ता हम तोरे पसंद का खाना बनाए ने आज। देखत है भैया, हम तो कबो जिंदगी में सपनो में ना सोचे रहे तई नीक के मेहरारू हमें मिली जाए। देखत है, हमारा पूरी सेवा करत है, हमारी माई को पूरी सेवा करत है, हमार पूरा घरा दुआरवा लइके खेतवा बरिया ले पूरा सामत है, संभार ले है बाकी ले। यही जान लिया, एतरी नीक के मेहरारू हमें मिल गए। यार, सपने में ना सोचे रहन भैया हरव कि यस हमें मिले एतरी सुंदर। अब तो हमार जिंदगी संवर गए। अब संवर गए एकदम से, जौन कुछ बची रही ही, उहो एकदम ठिकाने लाग गए। अब हमें कौनो चीज के टेंशन ना है ना, और जौन करे के रहे कैलिए बहुत, तो हमार मेहरारू अब सब करबे करी। तरी नीक के जो मेहरारू पाई गए तो कौनो चीज के दिक्कत ही। अच्छा, ई बतावा तू हमका कि हमका तो दे देहू खाए का, और तू खाए हऊ कि ना अबहीं? अरे, कैसन बात करत हा तू कि जानत है कि बिना हम तोरे खाए ना खाई, तो कैसे खा लेबे? बिगर तोरे खाए नहीं से खा लेब हम। तू खा लेबे, हम खा लेबे, काहे परेशान है तू इतना? तू खा। वह पुराना रीति रिवाज तुहू लइके बैठी हऊ। अब हमरी थरिया में बैठ के खा, दू जने एक में खावा जाए। हाँ, नाही त दू जने एक थरिया में खाए, प्यार बढ़त है और ज्यादा है, जानती है? हाँ, आवा दू जने एक थरिया में खावा जाए, तू हमका खवावा, हम तुहका। सब सही करे परोस लाई है, इतना हम खाए थोड़ा पाउब भैया, कई थरिया हम परा बाटे। आवा, एम तुहू खाइ लिया, एम मऊ खाइ ली, जानती है, हाँ। आवा बैठा खावा जा दू जने, जानती है, हाँ। अब आज के बाद खाना परसू तो ऐसे परसू जैसे परसे बाटू, दू जने एक्के थरिया में खावा जा की जौने, हाँ, अलग अलग ना परस के लाऊ। अरे नाही, तू खा लिया, अब हम खा लिया, तू काहे अपन थरिया में खवावत हा? हाँ, हमार जूठ खाबा तू, ऐसा ना हुआ था, जानता है? चला ठीक बा ना, हमारे काम खाबू, जा लावा परस के खा। अब हम खाइ लेबा, जा तू खा लावा। जानता है, जानती है कि नहीं? अब हम खाइ लेबा, तू काहे परेशान है यार? तू खा लिया, तू जा अपन काम कर, अब हम खा लेबा, तू परेशान ना हुआ, जानता है? नहीं, नहीं, तू जा ही लागे खा, जा निकाल के खा। अब हम कुछ लिए, वो अब न जाने धर के खा। खड़ी है भाई, खाए ना तो जून होइगे, बतावा। तू जा खा, बताई। अच्छा ठीक बा, फिर हम जात ही, तू खा। नहीं, हम फिर निकाल के खाइ ली। अरे भैया हरो, हम तो बहुत चिंता में यही, कवन यस करम केहे रहेन वही जनम में कि जो तरी नीक के मेहरारू हमें मिल गए बा, तरी बढ़िया, सुंदर, सुशील, सुघर। जैसे सोचले रहली वैसे धनिया मोर बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। कि जैसे सोचले रहली वैसे धनिया मोर बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। बहुतई गोरहर गोरहर थोरई थोर मोट बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बाटी, सांवर न गोर बाड़ी हो। चली बहिनी, दुइ चार छछुआ तो गोबर बाटे, काढ़ ली। लागे बहिनी, हमें भूसा उसा मिलाए के दुइ चार छकंडी पाथ दी कि जौने झुराइ जाए, होइ जा जड़वा में तापै लायक है। ऐसे ना घाम सीत निकसत है, बदरी बुदरी होती है दुनियन। अरे अम्मा, तू गोबर उठावती है, रह जा गोबर उठावे का। अब्बे हम लइ जाके उठाव पाथब ना। अरे दुलहिन, दुइ छुआ त बाए, अब्बे चलते हम उठाए के किंचब पाथ देबे। का तू परेशान होबू? अरे अम्मा, उहे त हमहू कहत ही, दुइ चार छछुआ त बाए, अब्बे हम काढ़ के पाथ लेबे। तू का करे जाड़े में परेशान होतिया? चलो ऐसी बैठा पाथा ना, हम पाथब अब्बे। अब्बे टोला मोहल्ला के मेहरारू देखिए, पड़ोसिन देखिए, सब उहो सब कहिए कि हे देखा बहिने से पतोहिया से गोबर कढ़ुआवे लागी, बहुआवे लागी, पथुआवे लागी। अम्मा, टोला पड़ोसी के बारे में तो ना सोचा करा, जानी गऊ। हम कार करता है, अपन करबे कि दूसरे करबे? तोहरे कुछ घट जाए, कुछ बढ़ी जाए, तो टोला पड़ोसी के ना मेहरारू मन से धोए आवे दे, आई दिए तोरे घरे। जानती है? जौन तू दूसरे के बारे में सोचा थू, जिका जौन कहा थू, कहा दिया। हम लोग गोबर काढ़ के पाथी था, तू ठंडी में परेशान न हो, जाड़ा लाग जाए वही में, और बीमार आजार हुआ, दूसर में मूसर हुए, है नाही तो। कहा थू वैसे ओका कहा दिया, तू जा हियां से जा, हम चलते अब गोबर ओबर काढ़ के पाथब। बताई बहिनी, का जानी कौन नीक करम केहे रहन के तई नीक पतोह हमका मिल गई बा, तनी सुंदर के हम काउ बताई। बूढ़ा हमार न जानी कहाँ फुतुक फुतुक के दौरी रही है, फुतुकियन की नाही, उनके बैठे रहाई से नाई रहत है। दौरी यहाँ गोबर काढ़ है, पता नहीं का करेगा। ई नाही कि अब हम काढ़ कोड़ के बहाउब, दौरी है गोबर भरे दौड़त ही, पता नहीं का करेगा, है नाही तो। जेतना रोकब लेकिन मनिहै ना, चली अइहैं निपुरे निपुरे दौरी करे की ताई, है नाही तो। इंची भर गोबर रहत है, तब चली और पता नहीं का करे ताई ठिकुरे ठिकुरे। हैं? ई तो सरवा लेहे आई तो बहिनी हम काढ़ के ले जाई पाथ दी गोबर, है नाही तो। झगरुआ क माई, ए झगरुआ क माई। आवा, पहुँचते पहुँचत कान खाए ले हमार। ए झगरुआ क माई, है कहत ही ना कि 3-4 दिन से हमार पकौड़ी खाए के बहुत जोर मन कहत बा। अरे गोभियो तैयार बा खेतवा मा, उचार लावा, दुइ चार फूल काट लावा, आ छनतू ना ठंडी मा गरम गरम पकौड़ी बढ़िया चाय खाई। अरे तोहार लला लला जीभ करा करत हरदम, तोहार ऐसे बच्चा लला करत है हरदम। ए नाही तो, वो निखालिस बंधवा गोभिया लागे तले दी काट के, और बेसन ओसन बा घर में कि बनाई दी तुहे पकौड़ी, बड़ा पकौड़ी आसा बाट्या। ए, घर में पियाज बा, न मिर्चा बा, न धनिया बा, पकौड़ी खवासा है, इनका लुलु लुलु जी बहुत बाढ़ी रहत। छिन्नी काटू नहीं के, पकौड़ी छान दी, पकौड़ी खाइए, पकौड़ी ऐसे मुँह लइके। ए? अरे महाराज, कौनो दिन तो कौनो चीज खुशी से बनाए खवाए दिया करा। कबो तोहार नाय मन कहत कुछ बना के खवाए दिया हमका। ए लायक तुहार मुँह बा, करतब बा तोहरे। बैठे बैठे बस खाली खाली तुका खाए का नीक नीक चाही। करे का ना कहा कुछु कि कई दिया तू एक टहली। दहिजरू के पूत नाही त चंदुलाहू। कार ना करे कहा, खाइन का चाही इनका, हरदम भर भर थरिया ठूंसे का। वही भैंसिन का चारा पानी खवाए के आवत ही, सानी पानी कई के आवत ही, गोबर काढ़ के बहाए के आवत ही। काव काव कई डारी बतावा हमही। ये चारा पानी करबा जिंदगी भर भैंसी के, और तो कुछ करे लायक है ना तू कि कुछ कह दिए, हैं? ज्यादा कुछ बोलियो ना, जान गए भी ना, जा चुप्पे लाग पकौड़ी छान के दिया, हम खाई। आज जब लग पकौड़ी छान के ना देबू खाए का, तब लग कुछ करब ना, हियाँ डोलब, है नाही तो। कहाँ से छान दी पकौड़ी? न बेसन बा, न मिर्चा बा, न धनिया बा, कहाँ से छान दी बतावा? ए भाई, वही दिना आधा किलो बेसन हम लावा रहे ने, कुल बनाए डारू सब, एक्कौ नाय बचा। अरे एक्कै पाव बनाए है, वो एक्कै पाव बचा बा, जौन वही बनाए डाला सान की। और का करे के बा, हमरे भरे के बनी जाई। ला बेसनवा तो बा, मान लिया, लेकिन मिर्चवा नाय बा, न धनिया बाटे, कुछु बाटे, काहे ला और का डाक बनाई? वह निकाल बेसनवा गोभिया डाक घोइट दी। ए महारानी, जा तू ना केहू रांध पड़ोसी खिया से मांग लऊ तू दो चार ठी मिर्चा और धनिया पाती। नाई बाय त अब कहाँ जाई लावे तई जल्दी? जैसे ही तो वैसे सबके खेत में धनिया सनिया भाई बा खूब बड़ी बड़ी पाती, चाहे जेकरे खेत में चली जा, नोच के एक मुट्ठा लेहे चली आवा। बतावती हैं कहाँ से लाई? तू ना हमरे भौजी से मांग लाओ यही बगलिए, का कहूँ तू कानते पठाई था, भौजी से मांग लाओ हमरे। अपनी भौजी त नाव न लिहा हमसे, हाँ? बहुत भौजी भौजी करत है। भौजी बहुत मोहात होती तौरे मरी मरी जाते भौजी के ताई हैं। नीक होती तहार भौजी ना, तब आज अलगे ना भाई होइत हैं। हमार मूड़ ना खाते, जा तो चार ठी मिर्चा धनिया पाती मांग के लेके आ, बना पकौड़ी, हाँ। जा लेके आ, हम पकौड़ी खाई गरम गरम, ठंडी में बहुत जोर मन कहत है। करी बहिनी, ओकर हमार ताके के नाय मन कहत, भतार काटी के ताक ली। मुलाई हैया काटा, वही घरे हमें बदा के पठावत है मांगे का। कौनो चीज है तो वही घरे पठाए मांगे का, वही भौजैया के घरे अपने। मुला का हमार फुटहू आँखी नाय लखक मन कहत। ई मोरी माई रे हो, देखा बहिनी, महारानी पतोहिया का दुआरे बैठाए हैं बहिनी। चली देखी तो, ए रंग में देखात बिया हमारे जेठनिया। चली देखी तो बहिनी, इहे देखे सुख चैन हमसे देखा देख नाई जात है। अरे मोरी मैया, बड़ी सेवा होत बिया बहिनी, यहरी तो हमारी जेठनिया का है। तो सुख चैन एके हमसे देखा देख नाई जात है। भतार गाड़ी का जानी कहाँ पाई गया तरी नीक पतोह, तरी सुंदर, तनी गुनी ढंगी, तनी संस्कारी। यो पतोहिया हम कही था, एतना बहिनी गुड़ चूटा भाई रहती दुइनो, एतना पटा था कि हम काव बताई। यस यहाँ ये दुइनो मिला, हमार जेठनिया, हमरे जेठनिया के पतोहिया। माई बिटिया मा नाय पटत, जेतना इनके दुइ जनी पटती है, सास पतोह में बहिनी। हम तो देखी न देख परेशान होई जात ही। इनके सुख हमसे देख नाय जाती बा, अब काव करबे करी। कुछ न कुछ कई के तनन के घर में झगड़ा लड़ावन का बाय हम। न झगड़ा लड़ा दे, मानब न फूटन कराए दे। हाँ बहिनी, तबे इनके घर के शांति भंग होए। हाँ, बहुत मिलजुल के कुल घरे रहत ही। हाँ, नहीं तो। दीदी, वो दीदी। हाँ, झगरुआ के माई के साथ हमारी बारी, बैठ, अच्छा, बैठ। ए दीदी, हम यह कहत ही, कस पतोहिया के बहरवा निकारे है। अबे तो यह महीना ना भावत जात, बहिरे निकार दिहु बहिने। ए बहिनी, का पुराने जमाना वाली बात लइके बैठी हूँ। हम अपने पतोह के तना दाब के ना राखी जानियो। जानती नहीं हमारे दुआरे मोहरे के उबई करत है ज्यादा, केहू आवत जात है। हाँ दीदी, ओका हम जानती नहीं है केहू ना आवत जात, लेकिन हमें उतना जरूरी ना है ना कि दुआरे बहिने से निकाल दिया, दुआरे मोहरे बैठे पतोहिया तोहार। ए, छोड़ा बहिनी होए, सब चलत है वैसा पे। दुआरे मोहरे का, अबहिन निकसे त का हमार पतोहिया मर जात तो हमरे मरे पे निकसे दुआरे मोहरे। अबहिन से निकसे रहे बैठी रहे, तब सब कुछ जाने घर दुआर मोहर कहाँ का हुआ है। ए, नहीं तो। बतना दाब के ना रखित बहिनी अपने पतोह का। दुलहिन, अरे बहिनी का है, हमारी दीदी बड़ी सेवा वेवा करती है। हाँ चाची, का करी, हमरे अम्मा है, यस एकदम कबो बंधौआ अंधाऊ नाय करती, तेल वेल ठोकौबे ओकौबे नाय करती। हम कहन लाग किंचा बार बार बंद किंचा मेकअप वेकअप कई दी, है नहीं तो। हाँ, हाँ, बहिनी भले बढ़िया बा, बहुत अच्छा करती है। सेवा पानी कई दिया करा हमारी दीदी के, ऐसे हमारी दीदी कबो केहू झारिस बांधिस नहीं। चला भला अब तो हमारी दीदी सुख कई लिए किंचा। हमारी दीदी के बढ़िया ठिकाने से बार बार बांध दिया करा, तेल नून लगाए दिया करा, गोड़ हाथ मीन दिया करा बहिनी, कपड़ा धोती छांटे जा करा। हाँ, झगरुआ के माई, कैसा आज हमारी बारी तो भुलाए परी है। आय? अरे दीदी, का बताई, ढेर दिन होइ गए, आई ना आई रहन तोरी वारी। हम कहें चली देखी तब आज अपनी दीदी कुछ हाल चाल ले आई घूम टहर के। पकौड़ी ना झकौड़ी बहिनी, जब लग रहन में झगड़ा लड़ाए ना दियो, तब तक सुख के पानी न पियब सुख से, पकौड़ी तो चुअर के जा है नहीं तो। अरे का बा बहिनी, का बा भुनभुनाती है अपने में हो? ना दीदी, कुछु ना। अरे दीदी, यह कहत रहे ना, बड़ी खुशनसीब है उ कि जौन तरा नीक बेटा, तरी नीक पतोह पाई बाटू। हाँ बहिनी, ई तो सही है कहती है, पता नहीं कौने पुण्य प्रताप के फल आटे मिला बा हमें। इतना नीक के पतोह मिली बा, इतना नीक के बेटवा, हमें सब कुछ बहिनी भगवान देहे बाटे। भगवान के दुआ से, आशीर्वाद से हमरे कौनो चीज के कमी नाई ना। अच्छा दीदी, चला ठीक है, फिर चला थई, वही भैंस के ना घास लावे जाए के बा। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, चला, चला, चला। बताओ ले बहिनी, जौने के मारा ऐसे डैनिया से हम अलगे भएने कि हम सुखे में रहबे, तवन कि हम दुख है परिगा। डइनिया का सुखै सुख बदा बाय, एका सुखै बाटे। बताओ, इतना बढ़िया बियाह किहिस बेटवा के, पतोह पाइ गए, घर दुआर बनवा लिहिस बढ़िया, कौनो चीज के कमी नाई बाय करी, कौनो चीज कमी नाई बाय। बेटौना के बियाहो में सब कुछ पाए बाय, इतना नीक के पतोह पाइस, इतना नीक के धन दहेज, सब कुछ पाइस। आ हम तो भिखारी के भिखारी रहि गएन। तो एकदम से बिलाई गएन दादा। अब एकै सुख हमसे देखा देखा नाई जात बा, काव करबै करी बहिनी? कुछ ना कुछ कइके झगड़ा जरूर लड़ाउब इनके घर मा। हाँ, नाही तो बिना लड़ाए देहे हमसे एक ठी रोटी ना धसे आज। ओए गे रे दुलहिनिया, अब छोड़, अब चली जाई कि जा कहूँ घूम टहरी आई, छोड़ बरवा हमार बांध देहे हो तो। चली बहिनी, उखाड़ ली थोर के हरियरी। पतोहिया से बताए होई तो आवे ना देत। यही के मारे हम कहीं जाते हैं, हम तनिका घूमे टहरे। चुप्पे चली आ ना, चली उखाड़ ली हरियरी वरियरी, लेके जाई घर का। अरे अम्मा, हाँ, हम जानत रहन तू हमसे झूठ बोलती है। यही के मारा तोरे पछवा पछवा हम चली हैं, जानती है। खतिया वैसे तोरे जोर ठंडी परत बाटे। यही ठंडी में परेशान हुआ आई बाटे, यही कोहिरा में ऐसी इतना झरी बा। का जानी कौने घासी परी है। खोखी आवत है। अरे जोर से घाम खोरा बा, जा घमौनी अमौनी करा। हम उचार के लेके आउब हरियरी, जा। भागा यहाँ से घसीटी में से। हाँ अम्मा जा तू, जा हम हरियरी उखाड़ के लेके आउबे। तू जा खटिया पहुँच के घमौनी करू दुआरे पे। हाँ दुलहिन गजब या, हमका तो कुछ करे नाई दे, तू तोरे मारा कुछ कैली। अम्मा जब हम आही तो तुहे कौनो करे के जरूरत नहीं है कौनो कार। जो ना रहा तो अपन किहू, जौन मन के तौन किहू, हम बोलब ना तुहे। का बताई दुलहिनिया तो हमें कुछ कराई ना दी अभी तक। अम्मा हाँ जा दुआरे पे वहीं बैठू, खटिया बिछाई बाय, वहीं बैठ घमौनी किहू। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार, स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार, पर रहे बरसता यूं ही सदा बड़ों का प्यार, बड़ों का प्यार न छूटे, अपना घर द्वार न छूटे, बड़ों का प्यार न रूठे, अपना घर द्वार न छूटे। चला नानी नहीं के चला, जब तक हम घर से ना निकसब तब तक तुहू ना निकसू, ना घास कोयर के लाव कैली। नखरा देखाओ तू हमका, चुप्पे मारे चलत हा कि ना? हरदम नखरा देखावा करबा तू। पकौड़ी कहन बनाए के खवाए देत, पकौड़ी ना बनाए के खवायू। तेरा उखाड़े ना बलाक लेके चली यहाँ। चली हम हरियरी उखाड़ दी बस, बिना हमारे बिना हरियरी नहीं उखाड़ सकती। पता सत्यानाश होई जाए, दुनिया के मेहरारू अकेले का जानी काव काव कई डारत ही। तू हरियरा ना उखाड़ सकतू, अकेले ला उखाड़ ली। तब तू बिना हमरे कहे एको टहल आगे ना बढ़, पूछ लाओ कैली अपना से। चलत हा कि बजाई तोहार टका लवाए, आए? 1 घंटा तू बैठ के कजिया छाटे बाटे। अरे हो देखा, हो देखा, हो देखा हो, हे झगरुआ के दादा, हो देखा बनवरिया के मेहररुआ खियते आई बा। अरे मोरी माई, उछिन्नी गाड़ू, तू तो हमरे पाछे परेशान रहत है। देखत ना है, ससुइया पतोहिया केतना मिल के रहत ही, जान पर से गुड़चूटा भई रहत ही एकदम। एतना तो माई बिटिया न रहत ही मिलजुल के, जितना ससुइया पतोहिया रहत ही। बेटा ओकरे घर में केतनी सुल्ला रहत है, हम का बताई। बेटवा पतोह सास में केतना, महतारी में केतना पटत है, जानी नाई कर पाते पतोह हो आई, आई बाय। बनवरिया के मेहररुआ, जान पर से बिटिया हरदम जुटी रहत है माई माई कहि के। त भौजी हमरे समझदार बाटी, त हमरे भौजी के पतोहिया नीक मिली बा, बेटउवो नीक बा, जानी तोहरी नाई, नाई ना, कंटाइन, कुलटाइन। ई खाने कुकुरी नाई हई कि ख, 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 जौनी ओर से आई, ओही ओर से केहे रही। हमार भौजी नीक बाटी, शांति है, जानती है, हाँ? जाई का तोहार टकलवा ऐठई है, जौन तू हमका बहुत अकिल बुद्धि बाँटत हा। चल, चल के हरे हरे खरा चुपाई मार के, जान गया कि ना? जात ही कि जा दुलहिनिया के लगा ले, अब्बा आवत ही। का करे जाती हो, करे लगा? उ चुपाई मार के उखाड़ दिया, तू चल के उखाड़ा। ओकरे लगे जाके नहीं ना, तुहे ई कुल ज्यादा आवत है। चली है, वो आई बा पहली बार खेत जाती है, ओकरे लगे पंचायत करे। बड़ी हुआ से आई है, लम्बरदारी चौधराइन बन की। तू चला उखाड़ा, अब हम आवत ही। चला काट कहूँ तब तक उखाड़ के धरा। एक इंच हाल चाल ले आई तब फिर आई बनवरिया के मेहररुआ से। यह देखा दादा, ई गए कुकुरिया। अब चली हम हरियरा उखारी। यस डाइन मेहरारू पाई गए कि हम का बताई, हमार जिंदगी सत्यानाश होई गई बा। ये डाइनी की जाति। चली बहिनी, गौहारी ओहारी थोर थार उखाड़ ले। अब चली थोर थार रैया वैया उखाड़ ली। तो ही लागे कि जैसे गराई जाए हरिया, है नहीं तो। अरे दुलहिनिया, त खेते आए है? का होइगा चाची, खेते आई है तो? ए भगतू दुलहिन, तू खेते वते ना आवा करा, अपने बूढ़ा को नहीं पठाई दिया करा, जानती है, हाँ? हाँ, बतावा ले, बहिनी नई नोसर दुलहिन खेते पठाई दिया थी। हमार दीदी वैसे बाटी, सहूर नाई बावन के। नाही चाची, हम तो वैसे आई, अपने हमार अम्मा हमका ना पठौती। अब का भा, अपने खेते में अपने घर के टहल हम ना करब तो केउ दूसर करे? हमार अम्मा बेचारा अकेली है, बूढ़ होइ गई बाटी, कई ना पौती। ए दुलहिन, जनतू ना, जो जमाना बहुत खराब बा, मने से कूद कूद ना करा करा कौनो टहल, जानू। ये तुका और हरदम रहते रहे, हरदम टहलिया कराए कराए मारी जाए, जानती है दुलहिन? अरे तो का भा चाची, अपने घरइन के तो टहलिया करबे, कहूँ दूसरे के? अब तू दुलहिन, तू वैसे है, समझ में ना आवत तोहरे बताए से। अहे, का रे दुलहिनिया, ई कनवा ना हम काहे ना पहिने है? ऐसे छूछे छाछ का कनवा तुअर बाय। नहीं, नहीं, दुलहिन हुआ बिलानू, किंचा पहिने ओढ़े रहा करा कुछ नीक से, बनी रहा करा बढ़िया दुलहिन मुलहिन की नहीं। अब कह दो कुल गहनवा अपन जौन बियाह में पाए रहू बहिनी। का चाची, है तो हइये, लेकिन उ कुल हमारे अम्मा सब धरे हैं, जानती है? कहा करे बुढ़िया के दे दू बहिनी, अब वही धरे रहे के रहा तुमका, तू बिना मतलब तो बुढ़िया के दे दू। ए चाची, अम्मा नहीं कहीं के दे दिया धरे रही, तो हम कहे लिया, ले लिया अपन धरे रहा, का हुआ, जैसे हमरे लगा वैसे तोरे लगा कहूँ धरा रहे बस। अब करे दुलहिनिया, देखी थी दुई साड़ी तो रोज पहिना थी, और तोर कुल साड़िये का होई गई? अरे सुंदर सुंदर साड़ी सब मिली नहीं बियाह में, का होई गई सब? अरे चाची, उहा नहीं बूढ़े धरे बाटे साड़िया। जा तेरी पगली के भला हुए, सड़िया काहे दे दीस बुढ़िया के अपनी? अरे कम से कम सड़िया तो धरे रहतू पहिनतू नीक नीक सुंदर सुंदर, तनी साड़ी चढ़ी रही तोरे बियाहे में बढ़िया बढ़िया। ए चाची, पहिने के ताई हमरे साड़ी बा घरा में, हमरे बूढ़ा कहीं अब बक्सा में धई दीता, जो कहूँ आबू जाबू अपन ले लू पहिन के चली जाऊ, तो हमहू कुछ ना कहन चाची। ए बहिनी, वह तुहका बहकावा थी तोहार बूढ़ा, जानती है, तई सड़िया तोहार बियाह वाली धरे बाटी ना, वह सब उठा उठा अपनी बिटिया के दे दई है, जानतू ना है। जानती है, जहाँ तोहरे नंदिया ससुररिया बाय ना, वहीं हमार ननियाउर बा, जस्ट बगलिए में। गए रहन पहले ननियाउरवा ना, तो गए रहन बहिनी देखे ने, पहिन पहिन खूब झमकावा थी दूज तोहरे नंदियऊ। हाँ, सही में चाची। अच्छा, ये तो ना जानत रहना परी बूढ़ा का वहीं तक का, लेकिन आज तू भले बता दू चाची। ए बहिनी, अबहीं तू कहाँ जाने हऊ? हम तो बहुत दिन से पाई पर ले है बूढ़ा का अपने। अबहीं तो अबहीं तो कल ही आई हूँ, वही का जाना, वही तो इसे सीखा बूढ़ा का अपने। हम सीख ले, पढ़ ले है तो जानते ही, तब तू उसे बतावत ही जानती है, हाँ? अरे पानी में है, हम उनका नीक के जानी थी बहिनी हो, उनके साथ हम 12 साल बिताए ही, तब जानी थी कैसे बाटी तहार बूढ़ा। उसे बहिनी का हम बतौबे करी केतना, अब थोरे बतावत है, ढेर के समझा जानती है, हाँ? बतावे के कोनो जरूरी नाई ना, तू गेदहरा नाई ना, समझ लिया वैसे। तोहार बूढ़ा बहुत उ बाटी। यहाँ जैसे तोहार सड़िया उठा उठा कुल दे देती हैं बिटिया का, वैसे तोहार गहनवा दे दई हैं बिटिया का। जानती है, यही ता धरे यहाँ। अपन कुल गहना मांग लिया बूढ़ा से अपनी। जानती है दुलहिन? आही रे मोरी मैया, अच्छा, सही कहत यह तू चाची। अब बहिनी, हमें जौन बतावे के रहा बता देहन, लेकिन तनिका होशियारी में रही, अच्छा, नहीं तो कहा वैसे रही, बिलिल्ली बनी रही। सही कहत या चाची, अतरा दिन से हमार कान छूछ बाटे, नहीं कहती हमार बूढ़ा के लावा झुमकवे दे दी, नहीं अतरा ठोर झाली बाली धरे बाटी दुनियन अगड़म बगड़म। ई नहीं के कहती के लावा वही के दे दी हमार पतोहिया पहिने, हम वैसे रही थी छूछन काने। अब बतावा, अतरा ना सोचती हुए पतोहिया की ताई कि लावा पतोहिया का दे दी, पहिने ओढ़े हमार पतोहिया, यकीन हमरे पतोहिया बाय। और तू, तुम्हार नहीं ताई मारी रहबू, नहीं ताई मारी रहबू, कहा जानी कौन तू का पावत हूँ, इतना मेहनत के है। तुसे कही त है, कुछ ना करा कर, बिल्कुल कुछ ना, जतने करबू उतने बुढ़िया तोहार कराए, जानती है, कुछ करा ना करा। सही कहती है तू चाची, एकदम ठीक कहती है, अब कुछ ना करब जाए बूढ़ा। बहिनी ठीक बा, जात ही, नहीं केहू देख ले, तहिया गए सिखावत ही यहाँ, जानती है, हाँ? और तहार चाचा हरियर उखाड़ना खेते में जाई, उखरुआ ली हरियरिया के चली घर का। हाँ, चला ठीक बा चाची, जा तू अपने घर, हम उखाड़ ले, अब जात ही घर का। बहुत पागल है, यही से कहित है, हरियरा फरियरा उखाड़े ना आवा कर हियाँ। हाँ, अनासे टहल करत हू तना ढेर कुल ले तू, बिना मतलब के। यही कहती है चाची तू, जब बूढ़ा हमारे साथे तनी होशियारी खेलती है, तना घाट करती है, तो हमहू अब बूढ़ा कुछ न करब, जाए बूढ़ा, अपन चाहे करे चाहे ना करे, हाँ, फूका पड़े जाए। ठीक बा बहिनी, हम अच्छा चलत ही, बाय। आगी लगाए देहन बहिनी अब अपनी जेठनिया के घरे में। अब हमरी जेठनिया के घर बरे भकभकाए के खूब बढ़िया। तब बैठ के हम तापब, है नहीं तो। जौन चाहत है न, वही होइगा। आवे दे छिन्नी काटो का। अब्बे आवे तो बताई आज, जौन इनके माई सब कुल गहना गुरिया हमार धइले हैं, जो रुपया पैसा कमाए वहू नहीं दे दिए। मोरिया मोरिया धरे। आप सब कमा कमा उन्हें के दे दिया था। इन्हें अगला हमारे ता गहना गुरिया बनवा दी कुछ। वैसे हम कान छूछे ले है। मालकिन, ये मालकिन, लौ तू हमार तनिका बा बुसटवा दे दे, तू पहिन लीत, जात ही बजारे। हम ना लाके दिया वो, अब जानता है कि नहीं? जा वही धरा बा, जाके लाके पहिन लिया। हमका चिल्ला ना करा, हमका कुछ कहा ना करा। अरे, यका का होइगा अचानक? अरे मलकिन, काहे एतना गुस्सान हउ? काउ भा? छिन्नी गाड़ू नहीं के, न हमरे काने में बा कुछ पहिने ओढ़े का, न हमरे हाथे गोड़े में बाटे। तोहर माई कुल लइ जा सब बक्सा में धइ ले बाटी, एको दिया तो ना पहिने का। ये आँखी फूट के बा, देखाती नाई बा। ऐसन हमारा जैसे यही का पहिनी बतावा? हलाल बानी से कहिए बानी है ऐसे। अरे, अचानक एका का होइगा भगवान? कहूँ कुछ बोलती नाई रही, कहूँ एका का होइगा अचानक? अरे, तबियत उबियत तो तोर ठीक बा एकदम, बुखार उखार तो ना धइले बा? नहीं बुखार उखार धरे हुआ? अरे धइले तोरी माई के, तोहरे हमरे काहे बुखार धरे? छिन्नी गाड़ू नहीं के। अरे बापा रे बापा, कहूँ चुरैल उरैल तो ना लाग बा एकरे? और खोल के बैठी बा दादा, का होइगा एका? कहीं ना चुरैल लाग बाटे, जानता है? मुला तोहरे कुल घर के सहूर ऐसे रहे ना, तो हमरे परतिनियो लाग जे आई, जाने? ए महाराज, काउ भवा, काहे तना गुस्सान हउ तू फिर? उ छिन्नी गाड़ू तुहे देखात नाई बा। ऐसे हमार छूछे कान बा, ऐसे रही। टोला पड़ोस में जितनी दुलहिन मोलहिन पतोह आवती है, सब नीक नीक पहिन ओढ़ के झमका के घूमती है। ऐसे हलाल बानी, ऐसे बानी, यही न झक्कू गोड़े में कुछ बा, न काने में, न गटई में, न नाकी में, न हाथ में चुरिया तरकी बा। अच्छा, तो काव चाहत यह महाराज, काव लाग दे दी तुहका? चाहत ही काव, आज के आज लाग हमें झुमका दिया, बस हम कुछ जानित नहीं और तीन तल्ला क झुमका हमारे रहे के चाही। अरे, आज? हाँ, आज का आज हमार झुमका हमें लाग दिया बस, नहीं तो हम कुछ न करब एक्को। जा खरीद के लाग हमें आज दिया झुमका बस, नहीं हम काम वाम करब नहीं से बैठी रहब। ए भगवान, दादा का काव होइगा, वो काव करी हम? अच्छा, जा झोरवा लाग हमका दे जाई हम बाजारी। कहा तई ना, जब तक हम इतना झुमका न लब, तब तक हम कुछ न करब। जा ले लिया झोरा फोरा अपन, जान गया कि नहीं? कि तो जाके मैं पहले झुमका लेके आवा। ए महाराज, तू आजे कहतिया तो आज कहाँ हमरे लगे पैसा बाय? इतनी जल्दी तो इतना खरीदे का? आ होई के तोहार कुल रुपयवा, जे रोजे कमात है, आग लाग के बारी गए। वो जे काम पर जाके कमाए तू। कमाए बूढ़ा के दिया रोज, ला ला अपनी माई का। अब बूढ़ा बक्सा भर भर धरे अपनी बिटिया के टाइम। कुछ ना जाए था। आज हमका झुमका चाही तो चाही बस, हम और कुछ जानी तो नहीं। अच्छा ठीक बा महारानी, हम जात ही कैसो न कैसो जुगाड़ करके तो इतना झुमका लेके आवत ही आज हम। खुश जात ही लावत ही झुमका। हाँ, आज हमारी ताला हमका झुमका दिया, जब तक झुमका लउबे तब तक हम ऐसे बैठ जा, कुछ करब ना का जान ले बस। अरे मोरी मैया दादा का का होई गवा, अब ले तो यसनाई रही, इतना बढ़िया से रहत रही नीक के, अचानक का ना जानी का होई गवा। लागत है का कोनो सिखाई पढ़ाई गए, यही से यस खानी कहती है, नहीं करत ना यही खान। कावा ले बहिनी, इनका बुढ़न चौक दिया खा, बहुत कैली ही अपने मन के, लेकिन अब हमार वाली चले, अब इनके वाली ना चले बुढ़न चौ वाली, हाँ। लिया महारानी, लिया झुमका के ता मुँह फुलाए रहे, लिया आइन झुमका, लिया पहिना खूब। अरे वाह, बहुत बढ़िया झुमका लाया है। हे लावा दिया, यही लागे लेके जाई हम पहिनी। पहिन ली कि जौने हाँ, परसुनिये दे के जा रहे हमका। बहुत मस्त झुमका बाय, चलत ही वही लागे पहिनबे का। एतरी नीक मेहरारू रही, का जनी के पट्टी पढ़ाए दिहिस दादा, एका का जनी का होई गवा, हमरे घर में आग लगाए दिहिस। समझाइन मनावत का जनी कैसे ही होई गई एकदम से। अरे मोरी माई रे, अरे दैया रे। अच्छा रह जा माई, रह जा, तोरी पतोहिया के बलाए दीत है, मुड़वा किंचा तोहार दबाए दई है, रुक जा। ए सिंथई हो, अरे तनिका हियाँ आवा हो जल्दी, कहाँ गयू? आ भाई, 24 घंटा गोहराउते रहत है। मैं तोहन सबके पीछे लागी रही, हमें और कोनो काम ना रहत का? ए मालकिन, तू ही कौन मेर वाली बकतही करती है, आय? कहती है, माई के तबियत इतना जोर खराब बाटे। हम का करी, तबियत खराब बा तोरी माई के तो, आय? अरे मोरी माई, पहिलवा तो हमार माई नीक रहे तबो ही तेलवा लइके मीजा खूंदा करत रही। अब एका का होई? आज हमार माई इतना परेशान बा, तभी अस काहे बोलती है? कहा है एका? जा तू ना एका सरसई के तेल वेल ले आवे कटोरिया मा। ठोक दिया हमरे माई के मुड़वा तेलवा लगाई के, आ किंचा सीना उना पे मीज दिया, गोड़वा के तरुइया अरुइया में किंचा मीज दिया लगाई के, घसर वसर दिया। का पता सर्दी वर्दी न लाग होए हमरी माई के। ना, तो गोड़ मीज दिया बूढ़ा का अब। का भवा? जाती है बूढ़ा, बैकुंठ जाती है बूढ़ा। का होइगा बूढ़ा मरती है? कुछ करेगा ना धरेगा, बूढ़ा के तिजोरिया हरदम पकड़े रहे, सुरंठी जात रही है। आही रे मोरी मैया, का रे माई, एका का होई गवा? देखत ही कल्हिया से एका कुछ एकदम से व्यवहारवे बदलि गा, यस त नाई रही। ए भैया, वो तो हमहू देख देख परेशान हई, कहाँ जनी का होई गया का हमरी पतोहिया का। ये देखत रहा हा 2 रोज पहिले आज की, कितना बढ़िया टहल करत रही घर के, कितना बढ़िया बोलत रही ही। आ हमका तो किंचा में कुछ होई जाए, तुरंत एकर जीवे निकसत रहा, तुरंत लइके कटोरिया तेल अनुअन लइके गोड़ हाथ मीजे जुट जाए। मजाल नाहीं रहत रहा, गोड़ हाथ हमरे पिराए लागत, पिराए पावे हमरे करे मारा। एकर न जानी का होई गवा। आज हम इतना परेशान हई, तो ई कुफार बोलत बिया। मरा बूढ़ा, मरा, उखर परा, सरगे चली जा। गोड़ ना तोहार मूड़ मीजब। हे मोटकऊ हे, माई हमार इतना परेशान बा, तू कहाँ चली आहो? कहाँ चली आहो? जा चिपे कटोरिया में तेल लइके आ, हमारी माई गोड़ मीजा। देवा ना, तो कुल दियस करब तोहरी माई के अब्बे। जा करब तू ही, हम तो ना करब कुछु। अब कह देती है बुढ़न हमारी ताई, जितना हमार गहना गुरिया रहा, कुल सब बक्सा भर के धरे बाटी। तो सेवा कइ दी चली हम। साड़ी लहंगा सब पाए हैं नीक नीक, वो उठा उठा सब अपनी बिटिया के दे दी। गहना गुरिया जो रहा सब बक्सा भर के धरे बाटी। ना करब कुछु जा। तो चल इनकी माई के सेवा करी। उखर परे बूढ़ा मरी जाए, इनका देखा नहीं आऊ हम। बुढ़न चा नहीं तो। हैं? अरे बाप रे बाप, ई तो जहर के कुआवा भई बा एकदम। ई दसा दिया खाइन कई बुआ। कहू मोटका, का कहू, हमारी माई का मरी जाए। हाँ, हाँ, मरी जाए तोहार माई, का करिहैं? जब तक जिए तब तक हमारे जीव का गति रहे, नरकई रहे, मर जाए, छुट्टी मिली जाए, संतोष होई जाए। हैं? जाती भले हो जाती, बदरी में चली जाती, सुलंठ हो जाती। तोहार माई, बोला मरी है ना, हमर के चाउर चबाई के आई है। रहि जा हरामजादा मोटकऊ, तू पाई जा खाए भर का तबै सोझ होबू, यस नाय। नाही भैया, नाही रहै दे, हाथ ना उठाव, मेहरारू के ऊपर हाथ ना उठावे के चाही। देखत है माई एके, देखत है एके जबान कैसे चलत बा, कैंची के तरह कचर कचर। हरामजादी मारी से हमार दिमाग खराब है। अब तक कहत है ना मारे का। आज इनका बिना मारे छोड़ब ना माई हम। तै बुआ ना बीच में बस। अब बयान का ठोक पीट के आज बहाई दियब। दहिजरू के पूत नहीं के, तू हमका मरबा? रुक जा, लिया तू ही ले लिया। दहिजरू के पूत नहीं के, तू हमका मारे दौड़त है, ल्या, ले अब तू ले लिया। रुकी रहा बूढ़ा, तू ले लिया, घबरा ना, बुढ़न चा नहीं तो। अरे मोरी मैया रे, बड़ी मजा आवत बा। हाँ, बहुत अच्छा, बहुत अच्छा। और खूंद, और खूंद इनका। ये तो हम चाहत रहेन, अब हमरे मन का भा। अरे राम हो, अरे मोरी माई हो, अरे बनवारी बेटवा मार डारती है, अरे बचा ले बनवारी बेटवा। कहाँ भागी है बूढ़ा, कहाँ भागी है, कहाँ भाग है? रुकी रहा बूढ़ा, रुकी रहा, दुनो जने रुकी रहा। जवन तू हमार गहना कपड़ा सब चोरा चोरा धरे है, चोरा चोरा बिटिया खिया पहुँचावती है। अरे माई भाग ले, भाग ले, नहीं का जानी का होइगा, पीट पाट के बाहर जाए, पाई गवा बढ़िया मगदरा। नहीं, नहीं, भागा ना, भागा ना, लेहे जा दुइ चार घसपीटा ना, लेहे जा। तोहरे सबके हम दुइ चार लगाए दी सोटा, दिमाग सुधर होई जाए। बूढ़ा जौनी है, बहुत हमार चीज गहना धोती कपड़ा बिटिया खिया पहुँचाए बाटी। रुकी रहे बुढ़ंचो के गांज दी, घबराए ना। अरे भैया, अरे भैया, का बताई, लागत बा कौनो भतार काटी सिखाई पढ़ाई देहे बा एक मोटकी का, तबई मारत बा। अरे ललका जिज्जी, हमरे समझ में ना आवत है, बड़की जिज्जी का का होइगा, अपनी बूढ़ा का, अब बड़े जने का मारती हैं। आए बैडमिंटन वाला है, बहाय, बहाय। आए जिज्जी, देखी नहीं, हमें त लागत है ये चटकिलिया भतार काटी सिखाए बाय, ये सिखाए बाय बड़की जिज्जी का, यही से मारती हैं अपनी बूढ़ा का, यही से आने से ना है।